भैया, हे भैया, ई कै कै बजे तक सोइबो भैया, उठबो ना? हे उठ भैया। का हुआ? अबहीं तुका 10 बज गई, उठे टाइम नाहीं है तुका? कहाँ? सोई नाहीं है। सोवत नाहीं, सोत नाहीं है, रतिया कहे 11-11 बजे तक। अब ई कौन चीज हुए? ई का रतिया 11 बजे तक वॉकमैन लगाए के काने में है, मोबाइल लगाए के तू हियाँ रतिया कहे बतुआत हो, घड़ी घड़ी भर हियाँ सांस नाहीं लेत हो। रतिया 11-12 बजे तक कहाँ बतुआ? हम तो कहते का बताए, हम तोर यार बियाह कइके पछताइत है। अबहीं बियाहवे भर के नहीं, गौन थौन नहीं हो तो सारी सारी रात वॉकमैन और मोबाइल लगाए के हियाँ बैठा रहता है, और काम नहीं हो। सुबह उठे होते तब कहते कि का हुए, का हुए, अबहीं कहाँ उठी, अबहीं कहाँ सुबेर भवा है। और काम नहीं, खेती उती नहीं जाए के? अब्बे जाइब। अब्बे जाइबे, अब्बे जाइबे। देखो, ऐसे कि सही से रहे कोई ढंग से भैया तो रहो, और जीवना को जो एका जान लियो। अब तू छोट भाई हो, हम कुछ कही नाहीं पाई थे तुमसे, एका जान लियो। यही खातिर तोहार बियाह हम कह दिया ना कि तू काम ना करबो कुछ घर के, तो 4 दिन के बाद गौन आ जाई तो कौन मेरे घर चली आए? हम अकेले कहाँ मर जाई? उठो, चलो खेते पाते जौन काम करे के करो। ना, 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 ना। ना उठबो? ना। ना उठो तो ठीक है, होता। ठीक है, होता। बताई थे उनसे भैया से नहीं, जो तोहार आदत है। चलो ना उठो, कोनो बात नहीं, हम जाए थे, जौन कह पाए तुम करब, और ना कह पाए तुम ना करब, और का? ठीक है, और देखी थे उनसे, भैया हो? हाँ भैया। का हाल है? बढ़िया है। और ठीक ठाक है? सब बढ़िया है, अपने बताओ। ठीक है, बढ़िया। अरे, हम बहुत परेशान हैं भैया। अच्छा, काहे? एक जने हमरे छोट भाई हैं। अच्छा। वो 10-10 बजे तक सोवत हैं। अच्छा, 10-10 बजे तक के सोवत है, बताओ। अब बताओ, इन्हें का करी, और ना काम ना काज। अच्छा। उन्हें कहो कि भैया खेत देख आओ। अच्छा। जाओ तनी भरी कौनो घूम टहर आओ। अच्छा। जाओ भैया कौनो काम कर आओ। अच्छा। तो वो कहें कि हम ना करबे। अब बताओ इन्हें हम का करी? और भैया अब बताओ, उन्हें वह धुन लाग है, वो कि तो ससुरार जइहें रहिहें। अच्छा। और हम कहते भैया देखो कि अपने घरे रहो, खाओ पियो मौज करो हियाँ। सही बात। ससुरार वाले कोई पूर कइ देहें? नहीं, नहीं। अब तुमसे बताई थे बाबू कि वो हमरे भैया छोटी, वो चला जइहें ससुरार, 15-15 दिन रहत है। अच्छा। हाँ, तो तुम तोहार हित व्यवहारी हुए, हाँ, हाँ। तो तू ओका समझाओ भैया। चलो ठीक, मिलिए तो अबकी समझाइबे। का भैया, ये काम सुनी थे कि तू ये नहीं मिलिए नहीं, बिल्कुल हमें जान लो भैया, दुखी कइ दीन है। आखिर बताओ, नोखे में उन्हीं के मेहरारू हुए, हुआँ जाते हैं भैया, एक दिन हुए, हुआ जहिया वही बिचुन पनिया बरसा है। गए भैया वही उनके ससुररिया, अच्छा। गौवा के किनरवा, अच्छा। एक ठो नहर गई है। अच्छा। पानी तीन चार लहदर बरस गा। अच्छा। और ई बंदा वही ससुरारी के अपने नहरी पर खड़ा रहि गा। तीन चार लहदर पानी यही हमरे भैया के ऊपर बरसा। और ई बताओ, ये हमें बिल्कुल एकदम जान लो प्रेम में यहाँ बिल्कुल पागल बना घूमत हैं। तो अच्छा। यही से नहीं खाब खर्चा चली भैया, तोहार हित व्यवहारी हो, तुम कहें तुझसे बताई दी, उनका तई समझाओ कि ये मेरे काम काज ना चली, लड़के बच्चे आगे हुई हैं, आगे चल के जिम्मेदारी हुई, तो भैया वो रोज रोज ससुररिया जाके बैठी हैं, तो कौन में काम ठीक है बताओ? नहीं, बात तो सही है, अपने कोनो काम धंधा ढूंढे, काम करें, या सो टाइम पर घरे आवे काम कई के, कोनो बात बना। काम कइके घरे आवे नाहीं, वही करें काम चाहे ना करें, भाई हम अकेले कइ लेबे, हाँ। लेकिन कम से कम सुतारे से अपने घर आ रहे हैं भैया। देखो, रिश्तेदारी, नातेदारी, सर ससुराल, मतलब 2 दिन बाद 4 दिन होइ गवा। ओकरे बाद में अपनो तो बेइज्जती होते कि वो लोग फलाने के भैवा आवा है और वो जाते नहीं है लौट के, हैं? हाँ, बात तो सही है। तो तोहार हित व्यवहारी हुए, तू ओका भैया समझा दियो बाबू, हमार हाथ जोड़ी थे, और नाई तो कहियो वही ससुररिया में रोजे जात हैं, कहियो ससुररिया वाले कोनो लौंडा लफारी मिल गया तो गिराए के वही कूट देहे अबहीं इनका। चलो मिलिए तब समझाए। नहीं, एक बात बताओ भैया कि अबहीं माना कि तोहार शादी ब्याह कइ दिहन, हाँ, हाँ। अबहीं तोहार गवन नाई आवा है, तो ससुरारी के चक्कर मारब कोनो जरूरी है उनका? वो तो बात है। हैं? ई में न अब हमार छोट भाई हुए हैं, हाँ, हाँ। कुछ नहीं कह पाई थे। अभी एक दिन ऐसे हुए, वो कहे लगे, ओके, हमरे छोटके भैया के ससुर, अच्छा। कहे लगे, "भैया, एक चीज तुझसे कहे के बाजारी में मिल गए।" हम कहन, "का हो चाचा, का बात है?" कहन, "भैया, शिकायत तो तोरे भैया का छोटके, जौन एक सदिया हमरे हियाँ भवा है।" अच्छा। तो हम कहन, "मने कवन शिकायत?" अच्छा। कहन, "भैया, कुल लड़के कहा रहे कि वह आवत हैं गौवा में यहाँ घूमे, तो बच्चा हमार, वह हमें मने समझावे लगे, हमरे भैया के ससुर, कि ओका समझाए जो।" अब बताओ बाबू, हम का करी, हम कौन मेर ओका डायरेक्ट करी, हमसे छोट है, अब हम कौन मेर ओसे डायरेक्ट कह नहीं सकी थे छोट भाई से नहीं। तो तोहार हित व्यवहारी हुए, तो तू भैया समझाए दियो कि या तो अपन आदत सुधार लें, ससुरार ना जाएं, और नहीं मारा पीटा जइहें तो हमें नहीं पता भैया। हाँ, ठीक है, अगर मिलिहें तुझसे, तो तू उन्हें समझाए दियो। चलो, ठीक है, अबकी जब मिलिहें तो फिर। हाँ भैया, भाई गवन ओन नया हो, जब गवन आ जाए भैया, तो तू ही आने ऊपर ठेव ले जाए अपनी मेहरारू, तोहार हुए, हम का करे जाबे? ठीक है? हाँ। हाँ, ठीक है, तो उनका समझाए दियो मालिक, ठीक। अतने हमें कहे के रहा। हाँ, और उन्हें समझाए दियो भैया। ठीक है। ठीक है? ठीक। हाँ, ठीक है, और बढ़िया है सब? सब बढ़िया है। ठीक है, तब चली था। ठीक। ठीक।